गया मनई, आवा ना अबे तक। चला महूँ बैठी हूँ ताके, अउ उपाय करिहैं। जब तक आ न जाई तब तक मैं उनरिहौं ना। अरे धीरे चलाओ, सरका जात है, सरका जात है। अरे धीरे ही चलावत हूँ भाई, तुम बताओ, एक कूलरो नहीं संभारे पउते हो, महूँ पकड़े हूँ एक हाथे ते फिरो। अरे यार चला, पकड़त बनत है का? ससु हाथे ते छूटा जात है। अरे ससु, या कूलर बड़ा खराब है, ऊपर ते घाम है, एक तो गर्मी है, या कूलर। अरे तो का करो, देखा था न लई जाते तो जिया देत ही का बा? अरे यही के मारे मैं आवा हूँ, नहीं तो मैं अउतेउ ना, मैं जानत हूँ कि तुम्हारा आफत ही बहुत ज्यादा है। चलो अच्छा, धीरे धीरे चलाओ, आ नहीं तो ये रस्ते है में गिरी विरी गा तो टूट जाई। अरे ससु, धीरे है तो चलावत हूँ। अरे उठाओ, उठाओ। अरे यार भाई, तुम हाथ भर लगाए हो, उठौते नहीं हो, पूरा जोर महीं लगाए हो। अइस बतात है। तो कैस बतात हो, उठावा। ए ससु, लागत है खाना वाना नहीं खाते हो तुम, ये भौजी खाना वाना थोड़ी देती। ससु, एक कूलर लाओ, मैं असी आफत ही हुई गए आज। ही आगा कूलर, आगा कूलर मोर। चला अच्छा, मोरे कमरा में लेके धर दिया, चला मैं हवा खाऊं चल के। चला, चला, चला। टरी जा मोरी आँखिन के लगे ते, बतीसी न देखाओ। आ नहीं तो लई के तोरी खोपड़ही में पटक देहौं। ससु कूलर लावत लावत दुपहरी घामे मा असी दसा हुई गई। आज चाहे जौन कहि ल्या, मैं बुरा ना मनियो। कहत हूँ कि टरी जा मोरी लगे ते। अरे चला भाई, थका जात हूँ। औ थोड़ा औ। प्लास्टिक वाला लइके आए हैं, जौन मैं कहत हूँ। देखो जाके, हवा लेओ जाके। कूलर आ गए। कहाँ धरो बतावा, कहाँ धरे का है? अरे, यही दरे धर दे। अरे, ओका सेट कई द्या, ऐसे धर दीनन। मैं थोड़ी के हवा खाऊं, बहुत गर्मी लागी। निकाल ले और सेट कई ले। इतना ना करे पाई, ये का बैठे बैठे। ऐसा जरा जात है मनई। देखो, लाइट होए तो लगाऊं। अल्या, लाइटो नहीं है। ये मनई जरी जरी लावा है कि मैं लाइटो चाहिए। बतावा का करे? 4 घंटा ते ताके बैठी हूँ उल्लू हस कि अब आवत है लइके, तब आवत है लइके। अल्या, जब तक लाए तो लाइट चाहिए। और वो लाइट वाले का का कहूँ? ताके हे बई रहे मोरे कूलरे का। जैसे आवा है, तैसे लाइट हटा लीन है इस दहिजार। जरे जात है मोरे कूलरे का देख देख। दहिजार जान के लाइट का बंद कीन है। हाँ? सोचत हुई कि इनके घरे कूलर आवा है, तो लावा लाइट गुल कई देइए। अरे धीरज धरी ले, अउबे करी लाइट, मरी जा रही। लाइट, लाइट, खोपड़ी खाए है। का लाइट, लाइट? जाने कब ते मैं गर्मी में परेशान हूँ, वो परान निकरे वाले हैं। ये मनई का, का कहूँ मैं अब? आजे तो परान निकरे लाग, अबे तक नहीं रहा तो? मोथे तुम बात न करा, मो खूने है खौला जा रहा है। लाइट के नासी होए वह चाहिए, आगी लाग जाए लाइटे मा। लाइट वाले के नास होए कुकुर के, दिन भर रही लाइट। अब उते मोरे कूलरे के बर गयो खे लाइट। पता नहीं दहिजारे का का मिल जात है, लप लुप लप लुप करके। एके अंगुरी नहीं टूटी जाती है, सुलुग जाए वही बोरड मा। आगी लागे एके हाथे मा, दिन भर लप लुप लप लुप। तसल्ली थोड़ी है कि चलें दे शांति ते। हाँ हाँ, सारा दिन वही मा कूदत रहत है। पा जाओ तो भूथरी देव मैं। अरे भौजी, शांति राख थोड़ी, आवत हुई, ऐसा एकदम आफत काट डारे। अरे वो दहिजारे का मैं का कहूँ, बताओ कहाँ रहत है, जाके मैं ओके दहिजारे का सनीचर उतारूं। जा, वही के घरे जा, और होई महाभारत करू जाके, मोर कान न खा। सब काने के लगे लाग ही बरर बरर। ससु दुपहरी भर हुन परेशान भैन लावत, अब अउता एखिया गाना शुरू हुईगा। मूड़ न खा मोर। बताओ मैं वो नासी होए का नास कटे का का कहूँ। जाने कै घंटा ते ताके अहूँ कि अबे आई कूलर, अबे आई, मैं हवा खइहूँ, अबे आई। अब अउता कूलरे के एके लाइटे में आगी लाग गई। अब जेतनी देर का गुप्प कीन होएस, कऊ का जाने। ऐसा मेहरिया है कि का बताऊं, खोपड़ी चढ़ुआए यही दरे। अउतै हुई, धीरज धरी ले जब कहत हूँ। आई लागत है जैसे जिंदगी में कबहूँ कूलर नहीं दीखे साय, या मेरे एकदम मरी जात ही। हाँ, जिंदगी में दीखे नहीं हूँ। मोरे मायके में खूब रहे कूलर, मोरे मायके में तमाम कूलर रहे हैं। कौनो ऐसी परा रहत था, कौनो वैसी परा रहत था। कोऊ हवा खाए तक वाला न रहे। हाँ? बातें तो ऐस बताई कि अच्छा रईस फेल है। ऐस लागत है जैसे बहुत बड़ी जमींदारन के बिटिया है। कौनो ऐसे परा, कौनो वैसी परा। एक ठई कूलर हवे, और वह ओया मेरे क्या हुकुर हुकुर चलत है कि ससु याको हवा नहीं लागत है। और वही बतात ही, ससु सुबेरे ते पियासा ठाड़ हो, लेकिन पानी तक का नहीं पूछिस। अब अउतै खोखट कई मारिस। हाँ, पियइहो तुमका पानी। ऐसी गर्मी में मैं खुद परेशान हूँ, और ये मनई का पानी के परी। जब तक कूलर के हवा न लइ लेहौं, मैं कहूँ टरक ही नहीं सकती। ले ले ससुर, दुपहरिया भर परेशान रहेन घामे में, ऐसी वैसी भागत भए। मुश्किल के ससुर कूलर मिले पावा, घरे लाए पाएन मुश्किल ते कैसे कैसे। अब ले आउ ते अन्ने एक अलगे प्रोग्राम चली रहा है। जा, शरबत ले आओ बना के, पियास लागी। मैं न लाऊं कुछू। चली जा ले आओ, आ नहीं ससुर ये कूलरे का फेंक के मरिहो बाहर, तो नाली में देखई, लीने से खूब घावा फिर। शरम नहीं आवत या। आगी लागे तुम्हरे कूलरे में, और आगी लागे वो नास कटे लाइट वाले के खोपड़ी में। पा जाऊं तो मैं भुथारी देऊं ओखा। ऐस मोर जीव जरी जरी उठा था दही जारे के ऊपर। जान के कीन है दही जार, जान के। देखत रहा हुई कहूँ ठाड़े कि लेहे जात है कूलर। यही के मारे उते चट दइया लाइट गोल कइ दीन है। दही जार का मैं का कहूँ, अब गरही छूटी रही। ससु मेहरियन का काम बहुत विचित्र होत है, कैसो खुशी नहीं रहती। बताओ, लाइटे वाले का गरियाए परी, ऐसा बेवकूफ है। एक दिमाग इमाग थोड़ी है, एकदम झक्क लाइट है। आजा, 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 आजा। ओ ले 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 ले, आजा। आजा लाइट, आजा, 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 आजा। आजा, आजा। आजा, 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 आजा। फुसलायो तो नहीं आवत यार। आजा, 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 गर्मी लागी बहुत, आजा, आजा। या दही जारी न सुनी, चाहे जितना फुसला लेउ, ना आई अबे। काल ते ताके ताके बैठी हूँ, ना जाने कौने दही जारे के नजर लाग गे मोरे कूलरे मा। जब ते आवा लाइट गुल्ले हुई गे। नास कटे लाइट वाले के कारस्तानी आ सब। का हुई, जाके खटोली में बैठो। गर्मी तो असी लागी कि का कहूँ। ये सब मोरे मनई क्या करा धरा है। वो नीके तो जात नहीं, कहे कहे रेढ़े रेढ़े टरकत है। यही के मारे कामे में नजर लाग जाती। ले ले के मैं नहीं चली रहा। गुचुर गुचुर करत रहत है और काम बिगाड़ जात है। काहे बर्राए परी है? बर्राओ न तो का करो? काल ते लाइट का ताके बैठी हूँ, कूलरे का कि अब चलत है, तब चलत है। तुम्हरे मारे आ सब होत है। यही के मारे लाइट नहीं आई। जब कूलर ले जाते हो तो झींगुर अस मुंह बनाए रहा। यही के मारे नजर लाग गई मोरे कूलरे में। नजर नहीं तो सरग लाग गई। आ जाई लाइट, काहे के प्राण खाए है? अरे का होई गा भाई, ये भौजी काहे ललान परी? तोरी भौजी का चढ़ी है जूड़ी, कूलर हे में परेशान है, लाइट ना आई, लाइट वाले का गरियाए परी। काल ते लगी ही का? नास कटे, तोरे मारे आ हुई रहा सब कुछ। हेन ते तो सुबेरे ते डगर लागे दोनों, ना जाने का करत रहो बाजारे मा, दुपहरिया कई दिन हो आवत आवत। एक मैं तब तक लाइट चली गई। पता नहीं कौन मेहरिया रहा, वही का ताकत रहे ठाड़े। हाँ, हुन बाजारे में तोर दीदी बैठी ना, कि मैं ताड़त रहो ओखा। दीदी मोर काहे का बैठी? तुम्हरे इस रूप शकल वालन का दीदी नहीं बैठती है मोरी। हाँ, हाँ, कैसी मजा परा है एखा कलुआ का। तोरे कीन धरा है सब कुछ। ले अल्ले, दुपहरी दुपहरी ससु घामे में परेशान भयउ, और का सुने का मिली रहा है। और लुका के भीतर धर लीन इस कमरा में कि कबहूँ हवा न मिले मोखा। बेफजूल में परेशान भयउ। हाँ, देहो हवा तो लीने सु। अरे ससु, सही जगह धरा चाहिए कि सबका हवा मिले। या का कि कोठरिया में गाड़ी के धर ले। सबके हवा के चक्करे में मोरे गांव के कूलर रहा है मोर बाबू दीन तेन। 2 महीना में इनके खानदान वाले ओखा बिगाड़ के धर दीन। अब मैं एका छुए ना देहूँ कहूँ का। चुपा जा, बहुत न बोल। कलुआ के मारे आ गा है, नहीं आयो न पावत। बेचारा दुपहरी भर परेशान बा। आ कैसे कैसे लावा चला के गाड़ी। तोखा काहे न बैठे बैठे बस बकवास करे परी है। अरे रहन दे भाई, मोरे चक्करे में तुम लपटा लपटी न मचाओ। जात हूँ मैं इधर ते। अरे रुक कलुआ तू, का है बेवकूफ मेहरिया के बातन का बुरा मानत है? हाँ, मैं तो है ही हूँ बेवकूफ, बेवकूफ मेहरिया। तुम्हरे लगे बड़ा दिमाग है, तो बनी जाते हो वैज्ञानिक। वो नास कटे लाइट वाले का तो मैं का कहूँ, ऐसा लाइट का लपकावत है, पा जाओ ना तो मुंह तोड़ देऊँ मैं क्या। नास कटे टाइम पे आके बस बिल पकड़ा जात है। लाइट दे की बेरा ऐसा लुपुर झुपुर मचावत है, ना जाने का बेगाड़ डारेन, का कई डारेन कि लाइट ना आई। ले ले, लाइट आ गे। अरे आ गे, आ गे, लाइट आ गे। चला, चला, सेट कर दिया फटाफट। चल यार कलुआ, सेट करा दे। कहाँ धरिया, जहाँ धरावे खोए बतावा। अरे का बताऊँ, हाल में धरा दीन जाए तो सबका हवा मिली। मैं सबका ठेका नहीं लीने आई। यहीं सेट करा, कहूँ ना लागी। बताओ अभी भाई, जहाँ सेट करावे खोए। का बताऊँ फिर, लगाओ यहीं कहूँ लगाओ, सेट कर। लगा दिया जल्दी, मैं थोड़ी हवा ले लेऊँ। गर्मिन की माई लागत है जैसे प्राण निकल जाए। अल्ले लाइट चली गई। अरे दादा, ऐसा नाउन हंस नाचत ही, आवत ही, जात ही। साजत रहा तुम, साजत रहा। कहाँ सेट कराऊं, कहाँ सेट कराऊं, यह पंचायत करत रहे और लाइट चली गई। ऐसा ठाढ़ है दोनों धुआ खात। मोर खूने खौला चला रहा है। मोरौ खौली रहा है। ससु घामे घामे लइके आयो, न कुल्ला, न मुखारी, न पानी का पूछेस, न खाए का। बस कूलर हवा लाइट, कूलर हवा लाइट करे हो तनी देर ते। कलुआ, लाइट वाले के नंबर दे मोखा। वो नास कटे का सौ ठे सुनाऊं मैं, मोही का ताड़े है या मोही का, कि मैं कूलर के हवा न लेहे पाऊं। मिलाओ नास कटे का, हिंदी में समझाऊं मैं ओका, हिंदी में। ऐसे मैं जात हूँ घरे, तुम पंचे मिल के अपन करा तांडव, खूब मार कुटाई करा, खूब लड़ा। अरे रुक जा रे, कहाँ जात हा? जा तू जा, बक, बक। भौजी, मोथे सिहार के बता, आ नहीं तो मोर खोपड़ी घूम गे ना, तो मैं कूलर उठा के सीधा दुकान वाले के धरी ही हूँ। खा लीनस फिर हवा। वह कहा ससु कि नीके का जमाना ना रहा। मैं सोचत तो चले जाओ, चले जाओ, कूलर आ जाए क्या? तो अल्ले, मोही का बर रहा है। ऐसा स्वार्थी मनई ही कि का कहूँ। अरे चुपा जा तू कलुआ, देखा तो कोनो डंडा मिल जाए तो ला के आ एका मैं सिहारी देऊं। ऐसी देखा, ऐसी लावा तुम डंडा, वह डंडा घुमा के आ चार ठैना देऊं तो का आए? डंडा लइहें बिचारे, मोर दिमाग ना खराब करे। तोहार ससुर को दिमाग खराब करी, तू खुद सब क्या खराब कीने है। अरे ससुर, लाइट क्या काम है, दिन भर आवत जात ही, आवत जात ही, तो अल्ले वही में खोखटी मचाए है। हाँ, तुम्हार मुँह दिन भर आवत जात ही, रोज रहत ही। हाँ ससुर, शहर थोड़ी आए कि हर टाइम रही। मोरे गाँव में पूरा दिन रहत ही। तो जा, रहो जाके अपने गाँव में। कहे जाओ, तुम ते बियाह कीन है तो तुम्हारे लगे रही हो ना। यह तो ससुर दुख है मोखा कि कहाँ ते बियाह कई लीन। जिंदगी में यह सबसे बड़ी गलती हुई गे। महू ते हुई गे। तुम कोनो अंबानी न रहा कि मैं तुमसे बियाह करे के मरी जाती हूँ। गलती हुई गे, गलती हुई गे। अरे देखा इसे कि मोखा जान दिया। तुम पंचे फिर अपन मिल के खूब कटीलो काहे लड़ा। जौन समझे आवे तौन करा, मोथे ससु का मतलब है। पर एक बात समझे आगे कि कहू के नीक भलाई न करे चाहिए, नहीं तो वह बुरा हुई जात है। जब तक कोनो काम रहा तो कलुआ, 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 कलुआ देखात है। जब काम निकरिगा, दहिजार, नास कटा, छोड़ के बात नहीं करती है। अरे यार कलुआ, ना बुरा मान तू। अरे भाई, मैं तुमते बुरा नहीं मनते हूँ, तुम्हारा खुदे आफत ही, मैं तुमते का बुरा मनी हूँ। हाँ, सब एक हुई गई, मही बुरी हूँ बस, मही जहर हूँ ये घर में। ओहो मा कौनो शक है का? देख ले, देख ले, कैसे मजा पा रहा है। निपोरिस दांत। चुपा जा, आ नहीं तो भाई गुम्मा फेंक के मरियो ना, तो मुंह के बतीसी झरी जाई। दस भी जरा, फालतू के दांत निपोरे। अरे मैं नहीं हंसते हूँ। ये दहिजारिन लाइट का का कहूँ मैं? आ जा, आ जा, न छको। अरे का या बात है? अरे हाँ, आवा। ओहो, कूलर आ गा। हाँ हो, कूलर तो आ गा है, लेकिन देखती नहीं यहू लाइट के का हाल चली रहे। तुम ये जान लिया कि जब ते कूलर आवा, ये लाइट का मैं दहिजारिन का का बताऊं, ऐसा लुप दई आवत ही, लुप दई चली जात ही। मैं हवा तक नहीं ले पाई, तो का मतलब भा कूलर का? लाइट बेगर ही आ गई, और 2 दिन तक ना आई। ट्रांसफार्म खराब हुई गा है, तो 2-3 दिन तक तो अउबे न करी, या तुम मान लिया। ले अल्ले, अब कोऊ रोक नहीं सकत भौजी का, अब तांडव मचा के मानी। अरे दादा, अरे कह दिया कि मजाक है करत हियो। अरे नहीं, मजाक नहीं करती हूँ। अरे हमारे हिनो आए बाहर ते, तो गर्मी लागत थी, तो मैं कहा कि अल्लाह लाइट नहीं है, गर्मी लागी रही। तो कहे लाग कि अरे लाइट बहुत डिस्टर्ब हुई गई है, तो 2-3 दिन तक ना आई अबे। अरे दादा, एतना नीके मन ते एतना नीक वाला कूलर मंगवावत हूँ, लेकिन लाइटो का वही तपे कर है मोरे हे टाइम मा। पहिले मोका पता चली जात तो मैं ना मंगाउती हूँ। का बताऊँ, का करो, कहाँ जाओ, कहाँ अपन खोपड़ी दई मारो, ऐस मोर जीव हुई रहा है। मोखा तो ऐस जीव हुई रहा है कि कचरी देव जाके, नास कटब द्यावे न करे तो ठीक है। धर रखा है अपन लाइट। अरे तो का करिए, लाइट फाइट का काम यही मेर होता है, अपने बस की चीजें थोड़ी हैं। अरे मोखा लागत है वो ताड़े रहा है, जैसे मोर कूलर आवा तैसे वो तारवा नोच के फेंक दीन। जरी का हुई देख के कि कूलर ले आए, वही जरन मा लाइट बेगार दीन। अरे धीरज धर ले महारानी, अउबे करी। तुम तो मोते बातें न करा, थोड़ा के पहिले आ गए होते तो मैं हवा ले लीन होती हूँ। सब तुम्हारे कीन धरा है, तब चुप्पे मुँह बंद राख्यो, नहीं तो ठीक ना हुई। नहीं कही दे तो मैं लाइटो खरीद लेऊं, कहे का तोखा दिक्कत होए, कहे का जाए आवे। हाँ, औकातो है तुम्हार, बड़े आए रहीस। कूलर लाओ में तो ऐसी तैसी हुई गई, लाइट खरीदी है बेचारे। अच्छा ठीक है, चलत ही हूँ मैं। मैं सोचा देखो कूलर देखि आऊँ तुम्हार। का करो मैं, एक तो सबसे ज्यादा ई दोनों का देखत ही हूँ मैं, तो मोर खून खौले लागत है। ऐसा नमूना हस बने हैं दोनों। इधरे तो चली जाऊँ मैं, वह ठीक रही। आ नहीं कौनो का कूटी काटी देहा मैं। अरे लाइट। कहत ही नमूना। अरे काहे का दोहरा के आगी सुलगावत है? नमूना।